ए मंतोलिया, अरे संतोलिया कहाँ ही रे? का भय अम्मा, कवन चीज अइसन आन पड़ा कि संतोलिया का हेरे लाग्यो? का अम्मा, का बोलाए है? अरे आज तोहरे भौजी भीतर छुबत हैं, जाओ साथे तनिक लाग लपटी आई जाओ ना, इहे कहिहैं कि पहिले ही दिने नंदी लोग आपन जात जनाई दिही। यतना तो तू दिमाग दौड़ायो अम्मा, लेकिन तू यह नाई अपन दिमकवा दौड़ाए पावत हियो कि अगर आज साथे लपटियाए के हमहू संतोलिया काम कराए लेबै, तो जिंदगी भर तोहरे मंतोली संतोली उनके साथे काम करइहैं। चाहे हमरे लोग के बियाह गौन होइउ जाई, तब्बो आइब तो अगोरिहैं कि कुछ करावे नंदिया काहे बैठी ही। मन पर का तुही परवावत हियो पहिले ही दिन से। अरे पहिले दिन तो अकेला करे दियो कि जने जाना है कि होई दादा नंदी नंदिन के हिचका दाजी नाई करे खाए। अच्छा बताओ रे संतोलिया, कौनो बेजा कहित है? नाही दीदी, कौनो बेजा नाई कहत ही, कुल सही कहत ही, अम्मा कुछ बूझी नाई पावत ही। अम्मा खूब बूझत ही, बिना बूझे और सोचे समझे नाई कहित है। अबहीं नई नई घोड़ी हुए आही, साथे लाग लपटियान रहो और जस से पुरान होइहैं, वस से छिनगावत जाओ, अपन अकेल करिहैं धरिहैं। हे मंतोली दीदी, इहो आइडिया सही है अम्मा का। अरे अम्मा खोपड़ी चढ़इहैं तो अपना घइया चली करवावा जा जौन करे खाए। अरे हमार कहे के मतलब है चल के करवाई लो, भीतर छुअत ही अकेला, जनाए मान ना हो कि कुछ नाई करब धरब। ढेर ना जान दई के करवायो धरवायो, नाई तो दुबरा जाबू बच्चा लोग हमार, तो हम का करब? वही पर तू लपटियान ही हो अम्मा, वही कुल मा तू लपटियान ही हो कि दुबरा जाई हमरे लोग। अम्मा जानत हियो, भौजैया हमरे लोग का चुप्पे से घुइरत रही कल्हिया। और काव कहत ही, कुंदा अस खा खाए मोटानी हो, जान पर अपना बड़ी दूबर उतरी ही। तब यही पर कहे होती तुरंत है, जैसे देखो कि घुरत उरत ही, तैसे तुरंत अबहीं दोदे दियो, काहे से अबहीं नई नई आही, दोदे वोदे रहबू तो ठीक रही। चल हमहू चली था, तरकारी अरकारी काट दी था और चली के भीतर चलो आजमावा जाए, देखा जाए कि मने गुनी ढंगी है कि नहीं। हाँ अम्मा, लेकिन कठिन काम एको ना करे, सहज का कुल करे दे। कवन सा भौजी दूबर पातर आही कि देखे दया लागे। हाँ, मोट टाट पहलवान आही करा। आओ, आओ, झट्ट झट्ट लपक के। संतोलिया, हम्मा लागत है पीछा छुटी नाई, भौजाई आओ के बाद अम्मा हमरे लोग से काम लिहे देखत है। अब उहे बाकी है, दुबराई जावा जाई। अगोरत रहन कि घर में भौजाई आए जाई, दौड़ दौड़ काम करिहे, मौज से घूमब टहरब। जाओ आप लोग आराम आराम करो, संथाओ सुहताओ, हम बनाई तो है। इहे इतना जान जाई कि कहाँ तेल मसाला है, कहाँ काव है, बस ओकरे बाद तो हम अकेले कर डारब कुल। पढ़ियो लिखियो नाई है, माज सैत के खनवे पानी बनावे सीखियो, तो उ बोझ थोड़ो तुहें लागी। अब जे पढ़े लिखे रहत ही, ते माज सैत के बनाइब खवाइब उन्हें भारू परत है। यही से तो हम पढ़े नाई, पढ़ा लिखा से 100 गुना नीक अनपढ़वे होत है। आखिर बाद माई है ससुरे मा माजब सैतब कामे आवत है। और जे शुरू से माजे सैते रहत ही, तेका ससुरे मा भार नाई परत, जे कुछ नाई करे रहत ही, लइका किताब चल देत ही स्कूले, तेकर जब केहू किहाँ जात ही, बियाह के बियाह गौन होई जात है, तब कसरिया निकरत है। और हमार का कसरिया निकरी, हम पैदा होते बनावे खियावे लाग रहन। हम ओहमे में की भौजाई नाई होई कि नंदिन का मुँह ताका करब कि नंदिया में कुछ करवावे तब करी। और जौन है हमरे पीछा ठाढ़ी हैं, ये ना हिलत ही ना डोलत ही, हूढ़े अस, ये कौने कामे करती रहत ही घरम? ऊ कोमा माही, कोमवे मा रहि के हमरे घर मा झाड़ू, पोछा, बर्तन, सरतन कुल माजत रही, कपड़ा लत्ता दे दी था, तर तनख्वाह दे दी था, टाइम टाइम पर ही काम करत ही। तब तो आराम है, ना झाड़ू पोछा करे के परी, ना बर्तन माजे के परी, खाली खनवे बनावे के परी, तो खाना बनावे तो हम फॉरवर्ड है। आज उनका लास्ट दिन है, आज उनका हिसाब का उठी, अब तू आई गई तो उनका कौन जरूरत है? ई तो हमारे खूबी के आपन कुल लागत है गड़बड़ावत जाइत है। एकदम से नौकरानी समझ लेही हम। अरे खिल्लाओ, कुछ दिमाग लगाओ। भाभी, आपका स्वभाव तो बहुत अच्छा है, जितना सोचे नाई रहन, उससे कितनो ज्यादा अच्छा। ई का रे संतोलिया, मुँह बड़ाई करत है, बिगड़ गई है। अबे नहीं, नहीं। अरे दीदी, हम एह नाते बड़ैया करी थे ना कि जोने पुलुक पुलुक कराए, हमरे लोग का मुँह ना ताकाए, बौरही नाई है। संतोली मंतोली, भाभी से अपने गाना वाना सुन लियो। देखो, कहत ही हम अकेल काम कइ ली थे, नंदिन से पटीदारी नाई करब कि नंदिन के मुँह ताकी। बहुत बढ़िया भौजाई पायो, सोने के दौखुर लागत है, पूजत रहो तोहरे लोग। ई तो बाऊ बड़ा नरक होई गए, नाको बड़ाई किहा ना अपन इतना कि हम अकेला कुल कइ ली थे। हे हाँ, भाभी सुनाओ, भाभी सुनाओ कुछ गाई के। सही बात है, पहली पहली बारी तोहरे मुँह से सुनब। सुनाओ भाभी, देखी कुल ढंग गुन के साथे गनो गावे आवत है तोहरे। सुनाई दे बहुरिया, नंदिये तहार सुना चाहत ही। हम कुल गुन में आगर हई, लेकिन तो कबो कबो कचाए जाइत है। तो जब कचाए जात रहन तो हमार मामी एक दुइ महीना खाना बनावत रही। लियो, सुने संतोलिया, अब ये जब कचाए जाल करिहें तो हमरे लोग का बनावे के परी रे। होशियार देखात ही। बेराम ना होयो, कचाई जाओ तो चली। यही गउँवे मा एक जनी के पतोह आही, तिसरिया बहाना मार मार बेराम रहि के सासू से खाना बनवाए लेल करत ही, नंदिन से बनवाए लेल करत ही। हे, का करे, यही लागे जाति जनाई। अबे कुछ दिन रह ली, जब देखी रवैया इनके लोग का, बस हमहूँ बेराम होए लागब। इनाई के चली कह दी, हम कबो नाई बेराम होइत। सुनाई मम्मी गनवा? बतिया काट दिहू, गनवा सुनावे लागियो, जौन बतिया कहन ओका काट दिहू। हाँ, अम्मा कहत ही एक जनी यही पड़ोसी मा बाटी, हरदम बेराम होत ही और नंदिन से खाना, सास से खाना बनवावत ही, तो तू बतिये काट के गनवा सुनावे लागियो पहले। देखल जा अभी हम उनके लोग का केहू का नाई जानित है, हम जस हई हम अपना जानित है। गाना कहे हो तो गनवा सुनाई दीत है। देखियो मंतोली दीदी कितनी होशियार ही। हाँ रे संतोलिया, देखित है। लेकिन एक शर्त पर सुनाइब, जब हम सुनाइब तो आज हम अपने दोनों नंदियों लोग से गाना सुनब कि एनहू लोग बढ़िया गावत आवत ही कि नाई। काहे से कि एनहू लोग का एक दिन बियाह गौन होई तो आने घरे जाए खाए, तो वहाँ गइहें बजइहें सुनइहें नाई सबका। उ तो भौजी बात का बात है, पहले तू आपन सुनाओ, तू उतरी हो। सुन लिहो हमरहू बिटियन से, हमरे बिटिया कुल गुन मा आगर ही। रहो अब सुना का खवाई था तोहरे लोग का। हे सासू तुम चढ़ी जाओ अटार, खर्च सब मैं दूंगी। हे पहले सासू सासू करबे, दूजे गोड़वा दबैबे, तीजे पैया में धरबे। हे सासू यतना मनाए ना मनबू तो डंडा से बात करूंगी। अरे बाप रे, अरे दादा रे, ई गाना रह दियो, ई गाना रह दियो दादा, एका ना गायो, ऊपर संसी चढ़े लाग हमरे। अरे दादा। जाओ ये तू भौजी, हमरे अम्मा के ऊपर संसी पकड़ा दियो, ऐसन गाना गायो। कौनो सुतार गाना ना आई तोहरे आवत रहा। सैया की ऊंची अटरिया मैं मर गयो दैया, सैया की ऊंची अटरिया मैं मर गयो दैया। सासू कहे बहु हरी चूल्हा कैला बर्तन कैला, सैया कहे हमरी रामकली नौकरानी होई गई, सैया कहे हमरी नौकी दुल्हनी नौकरानी होई गई। सैया की ऊंची अटरिया मैं मर गयो दैया। सासू कहे बहु हरी पूजा कैला पाठ कैला, सासू कहे बहु हरी पूजा कैला पाठ कैला, सैया कहे हमरी रामकली अरे भगतिनी होई गई, सैया कहे हमरी नौकी दुल्हनिया भगतिनी होई गई। बस करो, बस करो, इहो गाना नाई नीक है। यहमा तो तहार मरद तुहे जरूरत से ज्यादा मोहात है। तब अपने तो कहू कि ओसे हार्ट अटैक होता तो हम कहन लाओ दूसर मेर गाय दी। तो कौनो सुतार गाओ ना। हे मरी जाबू रे गरियाई जाबू रे, गुना सीख ल्यो ननदी ससुर मा मरी जाबू रे। हे पीटी जाबू रे रोज खदेरी जाबू रे, गुना सीख ल्यो ननदिन ससुर मा मरी जाबू रे। रह दो भौजी, रह दो, अब कान पकड़ी था, आज के तारीख से तुमसे एको गाना नाई सुनब हमरे लोग। गाना नाई ताना रहा। जब गाना लागे ताना, तो का करे सुने के बनाओ बहाना। लागत है करम फाट गया हमार। हम ऐसे उठ के जात हई, जवन चीज ना जाने अभी नई नई आयो, कहाँ धरा है कहाँ उठावा है, पूछ लिहो। और खूब बढ़िया चोख चटखार के खाना बनाओ, हमरे टोला मोहल्ला खाए यहाँ अब्बे। तोहरे दीदी के घर के सबका नेउधे हई। बाद में केहू ई ना कहे कि नोनवा कम रहा, कि मरचवा ढेर डारे रही, कि तीत कई दिए रही, कि जारी बारी दिए रही, कि स्वादवे नाई रहा। ई कुल सुनी ना हम। हो तो कुछ तो कमी होबे करी, हथवे हुए। जाइत ह भाभी हमरे लोग, जब बनाए लिहो तो टेस्ट कराइबे। हाँ, चिखाई दिहो। चल रे संतोलिया मंतोलिया। हाँ अम्मा, रुको चलित है। संतोलिया चल, नाहीं तो फिर कुछ गा के सुनाई दिहैं। हाँ बपई, भाग के चलो, नाहीं सुने खन का गाना। धन धुसड़ौ लोग दिमाग खराब करत रही, कैसो खदियरन।